समाज में रणुओं की निरंतर बढ़ती हुई संख्या के मद्देनजर क्षेत्र के महान समाजसेवी श्री श्री गजोधर पांडे वल्द संकटा प्रसाद पांडे वल्द चिकुरी पांडे जी ने रणुआ कल्याण योजना का शुभारंभ किया है। इस योजना के तहत क्षेत्र व जिला जवार के तमाम रणुआ लोगों के कल्याण के लिए श्री गजोधर पांडे जी प्रत्येक वर्ष शादियों के सीजन में रणुआ स्वयंवर का आयोजन करवाने जा रहे हैं। इसलिए क्षेत्र के सभी सम्मानित रणुआ बंधुओं को सूचित किया जाता है कि यदि आप सारे प्रयास करके हार चुके हैं, सब कुछ करने के बाद भी शादी नहीं हो सकी है, तो आप श्री गजोधर पांडे जी की इस रणुआ कल्याण योजना में शामिल होकर अपनी इच्छा अनुसार जीवन साथी को प्राप्त करें। श्री श्री गजोधर पांडे जी द्वारा आयोजित इस रणुआ स्वयंवर में शामिल होने के लिए पंजीकरण की प्रक्रिया प्रारंभ हो चुकी है। क्षेत्र के जो भी रणुआ बंधु इस रणुआ स्वयंवर में शामिल होकर अपने लिए जीवन साथी प्राप्त करने की इच्छा रखते हैं, वे पांडे जी के निज निवास पर पहुंचकर अपना पंजीकरण सुनिश्चित करवाएं। पंजीकरण के लिए उनके आधार कार्ड की एक कॉपी व एक पूरे शरीर की फोटो की आवश्यकता है। पंजीकरण पूरी तरीके से निःशुल्क व सभी के लिए समान रूप से खुला रहेगा। यह योजना पहले आओ पहले पाओ के आधार पर लागू है, इसलिए आप सभी से निवेदन है कि शीघ्र अतिशीघ्र अपना रजिस्ट्रेशन करवावें। सूचना समाप्त हुई। हे बाबू, गजोधर पांडे जी के घरा इहै हुए हो? हे भैया, हे तुहीं से पूछित है यार, पांडे जी के घरा इहै तो हुए? हाँ भैया, हाँ, घरौ इहै हुए, और गजोधर पांडे हमहिन हुई। बताओ, का दिक्कत है तुहैं? अच्छा पांडे जी, आपै हुओ, आपके दर्शन होइगा, हम धन्य होइ गए पांडे जी। आप पुरुष न हो पांडे जी, महापुरुष हो, साक्षात परमात्मा के अवतार हो। रणुआ लोगन का के पूछत बा आज के जुग मा? कम से कम आप कुछ होश खबर तब लिहो इनका, हमरा तेका उद्धार कइ देव पांडे बाबू। कागज पुर्जा कुल लइके आए हन, कहाँ हुअत है पंजीकरण, कहाँ हुअत है बतायो, जाई हमहू करवाए लेई। ना ना, हम्मै देवी देवता न बनाओ, मनई बाटेन, मनई रहै देव, उहै रह के हम बहुत सुखी हन। और एक बात ई पूछे चाहित है, जैसे जौन ई कंठ लंगवत तू लटकायो है, ई आज पंजीकरणवा खत्ती लटकायो है कि हरदम एका लटकाए घूमा करत हो भैया? नहीं, नहीं, पांडे बाबू, जैसे हम सोचन कि फोटो फाटा ठीक ठाक आइ जाई, तब का पता कुछ जुगाड़ होइ जाए हमरो, यही नाते आज एका बांधि लिहन है, रोज नाई बांधित है। अच्छा, अच्छा, तब बुरा न माना तो एक बात तुमसे पूछी। अरे, दुइ चार बात पूछ लियो तू पांडे बाबू, बुरा माने वाली कौन बात कही है? हम ई जाने चाहित है कि जैसे तोहरे मूड़े में यक्कहु बार नाई है, मने चुरकिया तहत नाई बाय, तो जब तू मूड़े में बार नाई संभार पायो, तो मेहरारू कैसे संभार पाइबो? हमें बहुत डाउट है। नहीं, नहीं पांडे जी, बाकी सब कुछ है, बहुत मजबूत आदमी है, सॉलिड है एकदम, अंदर जंगरे कौनो कमी नाई है। यही बरवा क नाते पांडे बाबू, सब हमें देखते बिदिक जात है। 42 साल के होइ गए हैं, कुछ जुगाड़ कइ दियो पांडे बाबू, कहो तोहरे गोड़े भराए परी यही लागे। नहीं, नहीं, गोड़े वोड़े अपना गिराओ, जाओ, जाओ, कागज पुर्जा जमा करो। जब आयो है तो कुछ न कुछ तोहार करे, फिर जाओ, फट से जाओ। हे बाबू, गजोधर पांडे जी का घरा इहै तो हुए? हाँ बाबा, इहै हुए। बताओ ना, बताओ का काम है? वो नहीं, पांडे बाबू से भेटाए रहा हमें तेका। हमही होई पांडे, बताओ न का काम है तोहार बाबा? हम सुनेन है कि तू सबके बियाह करावे जात हो पांडे बाबू, तो हमरो करा दियो। कुल कागज पुर्जा दुरुस्त है, हम लइके आ हन साथन, देख लो हमरो रजिस्ट्रेशनवा करवा दियो भैया। तू तो गजब जुलुम ढाए हो बाबा। तोहार बियाह करे को उमिर है अब? जाओ लकड़ी वकड़ी के प्रबंध कई के प्रेम से बैठो, भगवान के नाव लियो। कहाँ तू बियाहे गवने चक्कर में बाझा हो बाबा? तुमसे हमार हाथ गोड़ जोड़ के निवेदन है कि जाओ तू, नाई चौबीसों घंटा तू नाई झेल पैबो बाबा, निपट जाबो बिना खर्चा खुराकी के। यही से ई मोह माया छोड़ छाड़ के जाओ, भगवान में ध्यान लगाओ कि तोहार अब बैकुंठ होइ जाए। ई काहे बिना मतलब के दुखी किहे हो हमें? मैं बताओ ही है, ना मुँह में दांत है, ना पेटे में आंत है, तुहें मेहरारू चाहिए है उमिर में, तू करबो का? आय? बताओ हमें का करबो तू? शुद्धे चल पावत नाई हो। चश्मा में इतना मोट का लेंस लाग है कि अँखिया अँखिया तोहार देखात है एक एक पौआ के। अब ओकरे बाद तुहें मेहरारू चाहे, कुछ सोच समझ के काम करो बाबा। उमिरिया के साथे मनई का अकिल बाढ़त है, तोहार तो पता नहीं कहाँ चली गए अकिल बुद्धि। या पांडे जी, फालतू बात कही न किहो, का बताई देत है, ज्ञान तो बिल्कुल देबे न किहो। तोहार जौन प्रचार के गाड़ी आए रही, और प्रचार वाले माइक लगाए के बोले है कि सबके लिए समान रूप से खुला है। तो मने हम मनई नाई होई, हैं? कि हमार बियाह आज तलुक नाई होइ पाए, कौनो कारण से नाई होइ पाए, तो का मने हमें करे के हक नाई है, हैं? हम स्वर्ण भस्म खाता हूँ रोज सवेरे उठ के, और शिलाजीत का रोटी बनवाए के खाता हूँ। तमाम जांगर है हमरे, ना भरोसा हुआ अजमा के देख लियो, पटक दिया तीन रोज सांस ना आई तोहरे। चले है बात बतुआए, उम्र नाई है, लकड़ी के इंतजाम कर लियो। अबहीं तो हमें जानत नाई हो पांड़े जी, हमरे देही में जंगरे कौनो कमी नाई है, ठीक है? तुहसे ज्यादा हम दौड़ सकित है। चले है बात कही बतुआए, हम तो तुहें नीक मनई समझन ना, लेकिन तू तो महामूर्ख इंसान हो, हाँ? उम्र पर जात हो हमरे, उम्र पर न जाओ, जांगर देखो, जांगर कितना है हमरे। नहीं, नहीं, जांगर वांगर चाहे जितना होए बाबा, लेकिन वैलिडिटी तो कौनो चीज होत है। जैसे तोहार कागज जमराज लेहे बैठा हुइहैं हाथे में, जहिया फाड़ दे तहिया तू खर्च हो जाबो। तब जब वैलिडिटी तोहार हइया ही नाई है तो तू मेहरारू लेके करबो का, हैं? तोहरे जगह केहू ठीक ठाक रंड़ुआ का मेहरारू मिल जाई, ओकर घर बस जाई तो तोहार का नुकसान हो जाई, हैं? बताओ, है बिसाई, उमिरिया तोहार बहुत फादिल हो चुकी है बाबा, ओकर ख्याल करो। अपना ई कुल जिद छोड़ के कौनो ठीक ठाक मनई जेकरे पास टेम होए तेकर हो जाए दियो, तब आखिर कुछ गलत हो जाई? नाई, नाई, पांड़े बाबू, हमार हार्दिक इच्छा है अंदर से कि मरे के पहले कम से कम एक दफा हम बियाह कर लेई, मेहरारू आइ जाए हमरे घर में। बाकी चाहे हम तत्काल निपट जाई, हमें कौनो चिंता नाई बा। खेत बारी बहुत है पांड़े जी हमरे, 150 बीघा भुईं है, तमाम रुपया है बैंक में हियाँ, सब ऐसा पड़ा है कि ओका देखे वाला नाई है पांड़े बाबू। यक्का इच्छा हमार है, खाली बियाह होइ जाए हमार कौनो रकम से, बस यतना हमार तू कह दियो। बाकी हमरे बाद चाहे जे कर ले ओसे बियाह, हमें कौनो चिंता नाई है ओकर। का कही सारे, हमार तो कुछ बुद्धिया ही नाई काम करत है। मैं बतावो ये है। खैर ठीक है, जवन कुछ बा, जाओ कागज पुर्जा जमा कर दो, देखब अगर तोरे लायक केहू मिल जाई तो तोहरो निपटाई देब यही साथे लगे हाथ। जाओ, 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 विलम्ब न करो बाबा। जाओ पांड़े जी, कवन उखुमज तू शुरू कर दिया है भैया, आय? अब कौनो टहल नाई मिला रहा तुहें हद भनई कर। ना, ना काका, तू जान नाई पायो। ई आज हम जान पाएन कि केतना जने मेहरारू पावे खातिर छटपटात हैं, छाती पीटत हैं। मने भिनहवा से यह दुनिया भर में 9500 जने आए के करवाए गए। अब ताज्जुब के बात ई है कि सबका उम्र 45 साल से ज्यादा है। कुछ जने तब 60-60, 70-70 साल के होइ गए बाटे, तबो उनके मनमा वहीं बियाह करे के ख्वाहिश बची है। का करी, कुछ समझ में नहीं आवत है काका। जवान से तो फादिल बुढ़वा बहुरान है, हमरे समझ में नहीं आवत, पता नहीं काहे कहिया। पांड़े बाबू, हमरो कागजा उगजा जमा कर लियो, हमरो बियाहवा होइ जाए, हम बहुत परेशान हन पांड़े बाबू। नहीं, पहले तो तू ई क्लियर करो कि तू नर हो कि मादा। अरे, यतना सुरीली आवाज तो बहुत मेहररुअन के नाई हुआ, जतना तू बोलत हो भैया। हाँ, तू भैया हो, भैया कही कि बहनी कही तुहें? नहीं, नहीं पांड़े बाबू, हम भैया होई। कागज पुर्जा में हमार नाव छठी दीन है। हम मनई के जन्म ले हन, मने मर्दे के। अब आवजिया यही मियर होई गए, तब अब का करी, सब दयू के मर्जी हुआ, उनके आगे केकर चलत है। अब यही आवजिया के नाते तो हमार बियाह नहीं हो पावत बा। तो तू जो कुछ कृपा कर दियो, हाथ धर दियो, तो हमरो घर बस जाए पांड़े बाबू। काव कही, कुछ समझन नाई आवत है सारे कहिया। हियाँ जतना मनई आए भिनावस मने 9-10 हजार मनई आए भये, आधा से ढेर तब दयू के रचा आवत है। जाओ भैया जाओ, कागज पुर्जा जमा करो, सबके हुआ था तो तोहरे काहे ना होए। जाओ जाओ, जमा करो घर से जाओ। ठीक है पांड़े बाबू, जाइत है। तू गजब का खुमज शुरू कर दियो है पांड़े बाबू। हाँ, मने ये क्यों करिस है आज तक समाज में, जौन तू करे शुरू किहो है। अब वहू महिया देश के सारे उखमजी आवत हैं, केहू आड़ा है, केहू तिरछा है, केहू बार नहीं, केहू कान नहीं, केहू पूँछ नहीं, इन्हें सबका तू करबो का भैया? काका, हम बहुत दरियागी मनई हन, हमार जीव एकदम मुँह में जानो मुँह में, कैसा केहू तकलीफ देखी तो तैसे टघल जात है फट देनी। तब भाई, अब हमरे रहत सब काहे कष्ट उठावे? यह कुल सोच के हम ई बीड़ा उठायन है। अब जब दइउ चाहिन तब केहू के रड़ुआ छोड़बे न करब पूरे इलाका भरे महिया। यह रड़ुआ जवन है, आधा से ढेर समस्या के वजह बन गए हैं समाज के अंदर। जहाँ देखो तहाँ उखमच के है फेट रहत है। जब रड़ुआ न रहे समाज मा रे, तब जान लो जिंदगी सुखमय बीत है। ऐसा इन्हें और कुछ बिलगाता ही नहीं, खाली बस यक्कै चीज इनके खोपड़ा में टहरा करता है हरदम। अब वही से ये सबका परेशान किहे रहत है। तो हम सोचा इनके सबके कल्याण कर दी, जौने बाकी समाज में जे हैं ठीक ठाक मनई, ते सुकून से रहे लागे। जैसे जब ये बाझ जइहैं, इनके गटई में ठेकुर पड़ जाई, तब ये कहाँ दूसरे के लंग देखे के मौका पइहैं। यह कुल सोच के हम ई काम शुरू किया हूँ काका। ना, ना, वो कुल तो ठीक है, तू सही कहा तो तोहार सोचा बिल्कुल वाजिब है। बाकी एक बात बताओ कि इतना भारी संख्या में तू मेहररुअन का पैबो कहाँ भैया, जेकर बियाह गवन न भय हुआ है? हम तो यह सोच सोच के हैरान बाटेन कि तू कहाँ से लइके अइबो, हैं? जाओ काका, तू कुछ जान नाहीं पाउत। का करो, फेसबुक वेसबुक चलौते नाहीं हो, सोशल मीडिया से दूर हो, तब तू का जान पाओ? त का एक दाईं सोशल मीडिया खोल के देखो ही, वह पहाड़ एक से एक उखमजी मेहरारू तुम्हें भेटइहैं। वह कपड़ा उतारे तैयार हैं, एकदम मने खाली बस वह थोर बहुत पहिरे हैं, जौने से चल जाए, बाकी वह कपड़ा पहिरे नाहीं चाहत है। वनका यस नाथ पगहा कटा है कि मने केउ वन्हे रोके छेके वाला है ही नाहीं है। तब ये कुल कहिया कामे अइहैं? हम अबहीं दूसरा भी एक अभियान चलाऊंगा, जमहन जौने मेहररुअन के नाथ पगहा नाहीं है, केउ वन्हे रोके छेके वाला पिलवान नाहीं है, तेका इकट्ठा करब और खिरिप दिया धई के, जतना रड़ुआ है लइके जाए, वहू खुश, वहू खुश। ना वन्हे कपड़ा उतारे के जरूरत पड़ी सोशल मीडिया में पब्लिक के सामने, और ना इन्हें मेहरारू के जरूरत पड़ी। जैसे जका कुल हमहू तो देखी थे, जैसे समाज में गंदगी थोड़ा कम हुई, मिल जाए दोनों जने कहिया, जैसे मंगरू वैसे मलखान, न उनके पूछ न इनके कान, दोनों जने आपन निपटाए सुलझाए। ई तब तू बड़ा ठौरिक टहल करे जात बाटे पांड़े जी। समाज में जतना गंदगी फैलाए रही हैं ये कुल, अगर यनके नकियल लाग जात, अरे, तो कल्याण हो जात पांड़े जी, समाज के बहुत भला हो जात। हाँ, तो मने कुछ हम झूठे समाज सेवा थोड़ा करे जाइत है काका। एक बात और, जैसे कुल कमवा हम समाज खातिर नाई करित बाय, वही में हमहू आपन छाँट लेब अपने मतलब के, जवन समझ में आई तवन। बात का समझो काका, ऐसा अपनो थोड़ बहुत स्वार्थ है, हम का झूठ नाई बोलब तुमसे। वका तू कहबो तबे नाई जानब पांड़े जी, हम तोहरे रग रग से वाकिफ हन। अरे बाबू, अबहीं रजिस्ट्रेशनवा चालू है कि बंद कइ दिहो भैया? नहीं, नहीं, चालू तो बाय, बकिर तू का करबो रजिस्ट्रेशनवा खातिर हो, अनोखेलाल? तोहार तो बियाह गवन होइ गए बा, मेहरारू उहरारू पाइ गो, आज 5-6 साल होइ गए, तो तुहें का जरूरत है कर कुल के? नहीं, नहीं, पांड़े बाबू, हम ई जाने खातिर आयन हैं कि जैसे तू रड़ुआ लोगन के भला करे जात बाटो, बहुत बढ़िया बात है। उन्हें कबो मेहरारू मिलबे न किहे बाय, मिल जाई तो उनके कल्याण हो जाई। लेकिन जेकर बियाहवा हो चुका है, उनके मेहरारू उन्हें बहुत प्रताड़ित किहे है, उन्हें कुल छेद में पानी भरे है धई के। उन्हें बदलहू का एक मौका दे दियो पांड़े बाबू। वो आपन आए के तोहरे यही रड़ुआ स्वयंवर में आपन मेहरारू छोड़ के नई मेहरारू पाई जइहैं, वनहू सुखी होई जइहैं। जैसे हमरे साथे कम से कम 10-15 हजार जने बाटे, वह सब हमें सनियस लइके पठाइन है कि जाओ पांड़े जी से पूछ लियो कि अगर बदले वाला मौका एक ठो दे देते हमरे सबका तो हमरा उद्धार हो जात यही लाने। बहुत दुखी हन, बहुत प्रताड़ित हन। अब वह सब सामने नाहीं आ सकते, काहे से मेहररुआ डर पाए। अब खुल जइहैं तब मेहररुआ उन्हें जिए न देई, माहुर दे दी दिन दहाड़े। यही नाते अगर यस मौका हुए तो हमरे सब आपन कागज पुर्जा जमा कर देई पांड़े बाबू। मैं देखो का सारे तम करके, अब बदले बदले कौनो गुंजाइश हुआ तब हम चूकित सार नहीं के। मत डरा जाबो, अबहीं जिंदा हो, जे है तेकरे साथे सुख से काटो, नहीं तो मार के वही घर ही में दफनाई देई मेहररुआ। 4-6 साल थाह न लगी कहाँ चला गयो तू, जानो? जाओ चुप्पे, जौनी मेर कटत है तौनी मेर काटो। बदले बदले वाला हमरे पास कौनो चांस नहीं है, जौन काज तौन साफ कहे देत बाय। अरे नहीं पांड़े बाबू, इतना भारी अत्याचार न करो, या दाईं दोबारा से सोच लियो। जैसे रड़ुआ लोगन का काव चाही मेहरारू, तू मेहरारू तमाम इकट्ठा करबे करबो, तब आपन छोड़ के दूसर पाई जइहैं, जेकरे नाई बाटे आपन प्रेम से बिताइहैं और रड़ुआ लोगन का मेहरारू मिल जाई। दुइनो तरफ से भला हो रहा है महान, कौनो गलती या दाईं सोच के तो देखो तू। हे बाबू चटराम, जवन घरम बाय पहिले से, जब कहूँ वहू ले खराब मिल गए, अरे तब पुण्य उधार चली जाई। बर्बाद होइ जाबो, केथुम न होबो सार। ऐसा जौने मेहरारू के नाच पगहा नाई बाय, खुला खर खाए है, वका तू संभाल पइबो? तुहें छोट छोट पीस में काटी उ, और काटि के बिरयानी बनाए खाइ ले। आजकल यह कुल बहुत चलन में बाय। चल दियो यहाँ से, आपन जिंदगी अपने हाथे गोड़े में न बाझ जाओ। जवन बाय तवन परतियाए हो, अपन खाना दाना बनावत खवावत है, जो दुई बात कहि दिए थे तो कस कह लियो सार। जा से जा, निकल जाओ जल्दी, कुल बनत बैठे हुइयाँ। पांड़े जी इतना बढ़िया शुभ काम करे जा रहे हैं, वहू में चिकोटी काटे पहुँच जात हैं एक से एक लाख हैरा सारे। हाँ भइया अनोखेलाल, ऐसा जब एक ठौरे के साथे नाई तू निबाह पायो, तब का गारंटी है कि दुसरकी के साथे तोहार निबह जाई? और दुसरकी जो पहिलकी से खराब मिल गई, तब तू का करबो? हाँ? तब तोहार जिंदगी जहन्नुम बन जाई। जाओ, निकल जाओ ऐसे, जाओ, फालतू बात कहीं ना करो। हम तो बड़ा उम्मीद लइके आए रहन, लेकिन तोहरे सब मारे सारे उम्मीद पर पानी फेर देहो हमरे। तू जात हम यहाँ से कि उठा लिया, अद्धा अद्धा भाग मार दी, यही काम 35 हो जाता। निकल सारे यहाँ से, बौरहा। हाँ, तो एक बार दोबारा तोहरे सबका हम सूचना दे देत बा कि जेकर बियाह होइ चुका है, तेकरे लिए हमरे पास कौनो गुंजाइश नाहीं है। तोहरे सब जवन मिला बा, तौने के साथे निबाहो। अब अगर मेहरारू तोहरे सबका मार पीट करत है, बहुत ढेर प्रताड़ित करत है, तो तुहू घुमा के दू चार झापड़ मार दिन करो, लेकिन दिन मा, संझा हुए के पहिले सुलह समझौता कै लीन करो, तब जिंदगी सुख से चली भइया। ई कार्यक्रम खाली रणुआ लोगन खातिर बाय, काहे के रणुआ लोग बहुत दुखी हैं, परेशान हैं, और अपने परेशानी के चक्कर में पूरे गांव भरे के परेशान किहे हैं। वह गउँवा के अंदरवा अपने जुगाड़ में दिना भरे में 16 कोस चलत हैं, वही गउँवा भरे में यहाँ चक्कर काट काट के परेशान बाटे। जैसे उनका परेशानी दूर करब हम आपन फर्ज कर्तव्य समझता हूँ। यमहन शादीशुदा लोग बिना मतलब के उंगली करे ना आवे, जानो? हाँ भइया, अब ऐसे आगे का स्टोरी देखो अगले भाग में हियाँ। अब हमरे सब चलित है। अब अगर ये वीडियो नीक लाग होय तो फिर बढ़िया कमेंट करो, लाइक करो का, अब चैनल जरूर सब्सक्राइब कर लो भइया। चला जात है, अब रणुआ स्वयंवर में मुलाकात होई सोझाए।